नीक लागे ठंडी बयार नैहर के, नीक लागे ठंडी बयार नैहर के। पहिली पठौनी ससुर मोरे आए, पहिली पठौनी ससुर मोरे आए। खुल गइल घुंघटा हमार नैहर के, खुल गइल घुंघटा हमार नैहर के। नीक लागे ठंडी बयार नैहर के। का कही जिज्जी, ठंडिया तो बहुते बाटे, बिना कौड़वा के लगे बैठे तो जियरे नहीं मानत बाटे। यह मना कहत है कि कितना देर बैठी रही यही लगा, अगिया उगिया लइके यह मना कहत बाटे कि बान्हे पिछवा चली हम। यही मेर का ठंडी वो देखा देखो हिस्सा कौन मेर का पड़ा बाटे, आय? देखत बाटिउ, अगवा अगर जो आदमी खड़ा रहे ना तो मुँहा नहीं देखात है ओकर। अब दादा हो यही महिया तो एक्सीडेंट होत बाटे, बताओ। आदमी मोटरसाइकिल चलावत रहे, कार घोड़ा गाड़ी चलावत रहे और सामने से कुछ आवे देखाबे ना करे तो यही तो एक्सीडेंट होत बाटे, आय? अरे हाँ रे छोटकी, ठंडी तो हइये बाटे, लेकिन का करा जाई? देखत बाटे कौन मेर के कुहिरवा घेरत जात बाटे एकदम से ना, आय? आदमी के मुँह तक नाहीं देखात बाटे। और तो ठीके कहत बाटे, जौन एक्सीडेंट वाला बतिया कहत बाटे ना, तो ठीके कहत बाटे, आय? बताओ, जब आदमी मुँह नाहीं देखाई, आदमी सामने से के आवत है, के नाहीं आवत है, नाहीं देखाई, कुकुर आवत है, बिलार आवत बा, आदमी आवत है, शैतान आवत है, घोड़ा आवत है, गाड़ी आवत है, के आवत है, नाहीं देखाई, तो आदमी ठोकिन दिले जाए कहीं ना, तब बताओ। अरे हाँ अम्मा, बाबू से ना फोन लगा के कह दियो कि कोहरा इतना कुल्ला बाटे, आदमी के शकल तक नहीं देखात बाटे, सामने से के आवत जात बाटे, आराम से दइहैं, साल स्वेटर लावे गए बाटे, आराम से लावे दइहैं, लेके अइहैं, ये साल स्वेटर, साल स्वेटर रह जाई, जानियो? अब भैया, बाबू, बहिनी, ई ठंडी वाला वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, लाइक कमेंट जरूर करा जाए। अरे छोटकी, एक आध गाना वाना तहूँ सुनाओ तो, मोटका काट दीहीं, शुरू शुरू में सुनाए दीहीं, तो तहूँ सुनाओ एक आध गाना ना, ऐसे चुपचाप मारे बैठी रहबे तो कोहड़ो लगा बैठे बैठे जीव कचाई जात है, जानिए। ठंडी में घर अब आ जैती राजा जी ना, ठंडी में घर अब आ जैती राजा जी ना, लगता रजाई से ना जाड़ जाई राजा जी ना, लगता रजाई से अब जाड़ जाई राजा जी ना। अरे अम्मा सुनो, पता नहीं कार को मेरे गाना वाना सुनावत बाटी, कोनो एकर सुरे ताल नहीं बैठत बाटे। इनसे राय तो ना सुने तो भाई ठीक बाटे, एक औरो लगा बैठे बैठे जीव कचाई जाई। हम सुनाइत बाटे, हमसे सुनो, ठीक बाटे? अरे पुरबहा बच्ची, आओ, आओ, आओ। अरे कहाँ ठंडिया में तू कहाँ चल गई घूमत टहरत, मने कौड़ा बारे बाटी, आओ बैठो, हाथ गोड़ सेको, पहले ओकरे बाद कोनो काम धाम जान पाई, आओ, आओ बैठो। का बा रामधनी चाचा, कोनो दिक्कत परेशानी बाटे, कोनो काम वाम रहा? अगर जो कोनो काम वाम हो तो बताओ। अरे हाँ, हाँ बहिनी, काम रहा तबे तो चलन बाटे। अब यह हमरे पर्ची आए बाटे, गन्ना छुल जात रहा, तो हम कहेन चली जना वना आई। तो आयन देखन मोटका बहिनी गाना वाना गावत रही, तो हम कहेन लाओ 2 मिनट बैठा सुनी ली। ओकरे बाद चली गन्ना वन्ना तो छुलिन जाई, वही पर्ची कहाँ हाइल होत बा यही लागे से ना। अरे तो काका आओ कौड़ो लगा बैठते हो, मने देखत बाटे ठंडी कितना कुल्ले बाटे, यही मेरे कुइसा घेरे बाटे, पाला गिरत बाटे, और आए कौड़ो लगा बैठा ना कहूँ ठंडी वंडी लाग जाइए बुढ़ौती में, यहाँ तो ठंडिया पार नहीं कर पाइबो जानियो। अरे पुरबहा बहिनी, जवन तुहूँ बात करत बाटियो, मने हमार पतुआ हुआँ कुल बैठी बाटी ऐसे, आए कौड़ा किनारे, और चली वहीं दबक्का हुआँ बैठी। यही मेर संस्कार हमार नाई बाटे बच्ची, हम दूर में बैठा बाटी, ठीक बाटी, ना तो काने वाने में बांधे बाटी, जूता पहने बाटी, स्वेटर पहने बाटी, इनर उनर कुलिया पहने बाटी, ये हाथे नाई पहने बाटी, गन्ना चुलक रहा, गन्ना काटे रहा, ये नाते हाथे नाई पहनन। और ठंडी हमार का बिगाड़ी, ठंडी हमार कुछ हद तक कर पाए बाटे। बैठो तोरे लोग बहिनी, कौड़ा तापो, हम बैठा बाटी, हम दूर ठीक बाटी। वाह काका वाह, रामधनी काका, मान गएन तुहूँ कहिया, तुहूँ कहिया हम मान गएन। तोहरे अंदर के का स्वभाव है, चाल चलन सब कुछ कितना बढ़िया बाटे। चलो अच्छा ठीक बा, मोटका गावत बाटी, सुन लियो, फिर ओकरे बाद चलो हमहू आइब संझा ले, भाई ठंडी बहुत बाटे। हाँ, कोयर पानी भाई बाटे, संझा वंझा ले आइब हम। पिपर तरे लकड़ी ना बिनबै राजा, पिपर तरे लकड़ी ना बिनबै राजा, पिपर तरे लकड़ी ना बिनबै राजा, वही रे पिपर तरे बसहा लवैया, वही रे पिपर तरे बसहा लवैया, मिठैया खियाई के जान मारे राजा, मिठैया खियाई के जान मारे राजा, पिपर तरे लकड़ी ना बिनबै राजा। अरे वाह मोटका बहिनी वाह, इतना ठंडी में भी का गला है, का सुर है, का ताल है। आपका गला ना जाम होत, आपको तो हम तो कहित बाटे कि कौनो शो करे रहा, आपको तो सिंगर बने रहा मोटका बहिनी, सिंगर बने रहा, सिंगर। इतना बढ़िया गाना, इतना सुर ताल, हम तो आज पहला बार इतना दिन के बाद सुनित बाटे, हमार दिमाग चकराइ गया एकदम से, का गाना गायू। अरे बाबू, रहाई दियो, रहाई दियो, नाहीं तो अब्बे इतना बड़कई कइ देबो, हमने तो कूद के आगिए में गिर जाबे। रहाई दियो, रहाई दियो और सुनो। वही रे पिपर तरा बसा बा सुनरवा, वही रे पिपर तरा बसा बा सुनरवा, बसा बा सुनरवा, राजा बसा बा सुनरवा, वही रे पिपर तरा बसा बा सुनरवा, मुनरिया पहिनाई के चलो ठीक बा मोटका बहिनी, बहुत अच्छा गाना गाई, बहुत नीक गला तहार रहा, बहुत अच्छा बा, सुन के हमें बहुत नीक लाग। अब चलित बाटे खेते महिया, काहे से ना पर्ची आए बाटे, मजूर लाग बाटे खेते महिया, घर वाले सब खेते में बाटे, नाहीं कहिया कि अब भाई कहाँ रहि गए, वो गए रहे अपन बुलावे उलावे सबका कहे भाई गए रहे तो कहाँ रहि गए, चलित बाटे हम, ना तो लेट हो जाई तो घर वाले बोलबो करिहैं। हाँ ठीक बाटे, ठीक बाटे भैया, अब हम संझा ले आइब कहूँ गन्ना उन्ना छुले, अबहीं तो ना आइबे, काहे से ठंडी बहुत बाटे, और चौवो जांगर कोयर पानी बचे बाटे, तो हम कहें थोड़ा सा ठंडी उंडी हल्का है, तब फिर ओकरे बाद चली, तो संझा ले आइब भैया हम। अम्मा, मैं दुई पूरी गेर रखा हो, आज छुले उले जाए भर का तो है नहीं, तो का जाबो? आज बिहान सबेरे चली जाओ, छुले उले लेके आयो। अबहीं ठंडी में का जाबो? आज ठंडियो बहुत ज्यादा बाटे। अरे हाँ, हाँ बहिनी, ठीक है कहत बाटी, दुई पूरी गेर रखा बाटे, अब जाके छोल लाई, गेड़वा हरियर बाटे भैया, गन्ना के खेतवा महिया, तो जाके छोल लाई, गेड़वा रखा रही, कोनो बगत बाटे, आय, तू ही बताओ। अरे अम्मा, जाए के छोल लेबू तू गन्नवा, लेकिन तू देखत बाटू ठंडी, देखत बाटू कितना कुल ठंडी बाटे, अगर संझवा तक के ठंडी है ना आलू, तो ठंडी जाबू छुले, तो तबियत खराब हो जाए तो का करबू, आय? अरे या बहिनी, रहाई दियो बच्ची, कौनो दिक्कत नाई बा, कौनो परेशानी नाई बाटे छुले उले जाए कहिया। हम तो ऐसे जनावे चलायन, गाना सुने के हमार मन कहत रहा तो चलायन, गन्ना का बहाना बनाए कहिया। और मजूर लाग बाटे तीन चार ठौरी छुलबे करिहन कहिया, गेड़े वेड़े ले बात बाटे, तो बस संझा ले अंगेड़ भेजवा दे बाटन दो तीन पूरी। ठीक बाटे, और इतना ठंडी महिया नाई आओ, कौनो जरूरी बाटे, रहाई दियो। तो हम चलित बाटे ना बच्ची, चलित बाटे अपन, चली मजूर उजूरन के देखी। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए होई शायद बाद, तो कमेंट करके बतावा दे वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।